तोहरे ऊपर एकदम गुस्से लागत, जब तनिका कहे रहन है, हियाँ जागत रहे, तब तक सोवत है हियाँ। बाबू कटिए ना आया है घरा में। ल्या, ठोक देन, करा देन चोरी। अरे तो हम जाने बर्बाद के दाम में। पे ध्यान दे रहा, ठीक बा? ठीक। और जानता है जौन तमाम चोरी ओरी होत बा, चाहे कौनो कपड़ा बेचे आवत है, कौनो कहीं में पाइप लगावे आए है, सरकारी आदमी है, ऐसे सबसे सर, कौनो अगर घर में जाए के ओका जाए ना रहा, यही दुआरे से लौटाए रहा। अरे भैया तेजई, हे तेजई, तेजैया रे, सुनात ना है ना? अरे सार, जब देखा तब वही घर में हला रहत है, पता न का जनी काव करत, वही घर में घुसे रहत एकदम। जब से सारे के बियाह हुआ तब से और ना निकरत, वही में एकदम हला रहे, हला रहे। यहाँ बहिरे के आवत बा, के जात बा, ओके ख्याल खबर ना है ना। एक तो वैसे तमाम चौराही मची बा, अब तो रातिये में चोरी होत रहा, यहाँ दिनम चोराए ले जात हैं सारे कहाँ। और ई वही घरे में हला बाटे। आवत है रे कि आई हम, सुनात ना है ना? अरे कसम से, बेटवा होत हैं तरसा रही। बतावा, हियाँ बूढ़ा आएगा है, इनका चाही बाबू तू बैठा, हम जौन बा कुल काम करब। अबहीं धान निराय का आवत है, अबहीं खेते में खर लाग बा, धान अक्को देखात ना है ना, खरे खर देखात बा, ओका निराय का आयन। और ये घरे में पल्ल के सोवत हैं। बतावा, ऐसे करे के चाही इनका? का बताई? सुनात बा रे, अउबी रे कि आई हम? का बाबू, के चिल्लात हा? दुआरे ना बैठक तही का? अरे सोवत रहे, सोहू न देबा का? जब देखा दिन भर सोवत रहा था, रतियम काव करा था? अरे जब हम घाई लाग गए, अब काव करी? जब देखा वही घरे में हला रहा। अरे दुआरो के हाल चाल ले चाही, के आवत बा, के जात बा, अरे कैसन आदमी बा, कैसन नाय। अरे हया ना है तू का? अरे हम वही ध्यान निराय का आवत ही, पता ना है ना तहिका। जब दुआरे रहबी तब देखबी ना के आवत बा, के जात बा, के हमरे घरे बैठा बा। हमेशा वही घरे में हल के सोवत रहा था। चला जौन बा, हम जात ही खेते, ठीक बाटे? और यहीं बैठा रहा, ध्यान देहे रहा कि आवे केस आदमी या केस नाय, ऊपर ध्यान देहे रहा, ठीक बा? ठीक। और जानता है जौन तमाम चोरी ओरी होत बा, चाहे कौनो कपड़ा बेचे आवत है, कौनो कहीं में पाइप लगावे आए है, सरकारी आदमी है, ऐसे सबसे सर, कौनो अगर घरे में जाए के ओका जाए न रहा, यही दुआरे से लौटाए रहा, ठीक बाटे? ठीक बा। ठीक है। बतावा, हमरे बाबू एकदम हुए हैं, उनके एक पैसा दिमाग ना है ना। उनका घरे बैठे तो चार बूढ़ देखिए, उनके घरे, उनके लगे चार बूढ़ बटुर के, उनके बेटवा अयस बा, उनके बेटवा अयस बा, उनके बुराई, उनके तो के खेते चला जइहें, बस अइहें तो राजनीति करिहें। अरे उनके बेटवा हे कइ लेत बा, तू हे करत है, हेन बा, तेन बा, सब हियाँ आके हमसे बैठ के राजनीति करिहें और कुछ उनका काम बा ना। के बलइहें, बार बार बलइहें। अरे उनके बेटवा हे कइ लेहे बा, तू कुछ कइ ना पावत है, कइ न का करी, लेकिन चला, कौनो बात ना है ना। देखा, ऐसन चले के बा, ऐसा हल्का दाएं होके बाएं साइड पे एक छप्पर बा, ये घरे टारगेट बा। अब आज चला देखा वहाँ कै मनई है, कैसे वही टारगेट बनावे के बा। ठीक बा, चला, हाँ, चला चल। देखा जाए। दे माँ। दे दे माई, दे दे माई, दे दे माई। देख दे, उहे घर आए और उहे घर टारगेट पे बा, और उहे आज जान ले। अब ठीक है, चल, चल फिर, चल। दे दे माई, दे दे माई, दे। अरे केहू आ भैया, माई, ए माई, केहू बा ना का रे? के आ हो? अरे भैया, तीन दिन से खाए ना है, कुछ खाए मिले भैया? आवा, आवा, अंदरवा चला आवा। कुछ दे दे भैया। दे दे भैया। अरे, यहाँ पे बैठा, तख्तो पे आओ, जा बैठत जा। अरे, आवा, इधर तख्तो पे बैठा। बैठ। अरे भैया, तुम एक ठे भला आदमी मिला भैया, जौन बैठा है, बाकी जकरे मुहारे पे जात रहन, उ सार भगाई दे, कहे, "भाग चल यहीं से।" कौन भैया, तोरे सब सेवा हम कर सकी थी? भैया, तीन दिन से खाए ना ही भैया, बहुत भूख लाग बाटे भैया, कुछ होत खवाए देते भैया। चला देखी थी घरा में। घरा के के बा भैया तोरे? घरा में हम है, हमरे मलकिन है। अच्छा। काहे मतलब एक इलायची एक लौंग रहत है? काव कहा कहीं नहीं भैया। भैया, ई पान बहुत खाते हुए कहत बा एक इलायची एक लवांग बाटे। अच्छा। हाँ। एमा भूसा उसा धरत है का भैया? हाँ, एमा भूसे धई जात है। अच्छा, अच्छा, घर इतना बड़ा बा कि और बड़ा? अरे, जौन देही ओका खा पिया, घरा दुआर से का मतलब? अरे नहीं भैया, ऐसे पूछत रहा, आप दिल के बहुत बड़ा आदमी बाटे। अरे ठीक बा भैया, हमरे घरो आपके बहुत बड़ा हुए तो। नाही, जौन रहा हम देहेन ओहेन, अब एका सब खा, ओसे घरा दुआर से का मतलब? हाँ, नहीं, सही है भैया। का भैया, ये रोडवा गंगा पार होके चला गए? हाँ, ये नदिया के तीरे लइहे, नदिया पार करबा, आगे एक गाँव और मिले। अच्छा, अच्छा। तब ये रोडवा ठीक बा। हाँ, ठीक बा भैया, चले लायक बा रोड। हाँ। तो बाबू हैं भैया कि टपक गए हैं? नहीं, हैं बाबू, गए हैं खेते, दिन खेतवा में रहा। अच्छा, अच्छा, खेतवा में रहा। काहे मतलब दो लवांग एक इलायची बा? का में लवांग इलायची बार बार? अरे, ई पान ज्यादा खात है ना, हरदम वह लवांग इलायची, लवांग इलायची में लाग रहत है। यानी ओमा डाल डाल। चलिए भैया, आप बहुत नीक आदमी हैं, भगवान की कृपा से दोबारा आप दान दिए लायक ना रही हैं। ई का तू कहा था? चलते ही भैया, इतना बढ़िया आदमी है, खाना पीना में सुन खवाया, तो आज ताला जल्दी ही टूटे। चली सोई ली, अब दोपहरो होइ गवा, ओंघइयो लागत बा। बाबू हमरे आवत हैं, अब सोई ली चली थोड़ी सी। अरे सरदार, सरदार, एक घर मिल गवा अकौली में। जब जाया, जब केहू घरे ना रहे, जितना सोना चांदी रहे, जितना रुपया पैसा रहे, कुल लूट लाया, ठीक बा? ठीक सरदार। Target done? Done. ठीक है। ठीक। जा। चुप, एकदम शांत, एकदम आराम चल, रास्ता एकदम क्लियर बा, केहू देखात नाहीं ना रे, आराम से चले। ई सामने वाला घर, आराम से, आराम से रे, आराम से, एकदम आराम से। अरे सोवत है, हे, उठ। केस घरा खुला बा रे? घरा तो बाबू बंदे रहन है। सारे ते घर दुआर फुकवा दे दी एकदम। जब देखा तब सोवत रहत। कहेन सोए ना, बैठा रहे, हम लौट के आवत ही ना। अरे हम सोचेन आवत होबा, ओंघाई लागे लाग सोई गए। जा देख घर में देख, घर में देख जे, देख के आओ। कहे रहन सोया ना, बैठा रहा, 1 घंटा ताए काव चला गएन, सोई गए। बतावा, घरो ना बंद के सोतिन। यह यार तमाम चोरी चमारी होत बा। पता लागा वहीं बगल वाले गांव में पता लाग है, केला बेचे आए रहा भैया, केला खरीदिन हुए, उन्हीं के पीछे पीछे हल गए घर में, दिनहिन में हो लूट के लेके चला गया है। इनका एक ताए समझाए रहन कि यहीं बैठा रहा, हम जात ही लौट के आवत ही, लेकिन नाही अपने वाली करा थे, सोई गए। पता इनका नहीं कितना इनके नींद दाबे रहत एकदम, जब देखा तब। अरे काव करत है रे बहरवा? बाबू पेटिए ना आया है घरा में। ल्या, फूंक दिन, करा दिन चोरी। अरे तो हम जाने बर्बाद के दाम में। अब काव करी जब चोरी होई है? नहीं, बर्बाद कराए दा, हम तो कित्थो लायक ना रह गए, माइन घर दुआर लुटवाए दिन, बेटवा है नहीं है, अब इनका का बताई, ना सोई जाता है, बतावा, वही सब कुछ रखे रहन, गहना वहना जौन कुछ रहा है, एकदम सब कुछ वही में रहा हमार, पूरा खेते के कागज रहा, घरे के कागज रहा, फुकवाए रहा। अरे का करी, दुई जने भिखारी आ गए रहिन। कहे रहन, समझाए रहन ना, केउ आए घरे में ना आवे दे, वहीं दुआरे से भगाए दे। अरे उन्हन भूखा रहिन बहुत तेज। तनिका जब समझाए गा रहन है, केउ आए घर में ना आवे दे, वहीं से लौटाए दे, का करे घरे में आवे दे? अरे हमका ठीक मनई लागिन। हाँ, ठीक मनई। गावत रहिन। थोप तो देहिन। अरे तो हम ना जाने नहीं से बन बनावत। तोहरे ऊपर एकदम गुस्से लागत, जब तनिका कहे रहन है, हियाँ जागत रहे, तब तक सोवत है हियाँ, सोवत है इनका, सोवत है। अरे बाबू। सोबी? और अरे सोबी? अब ना सोब, अब ना सोब। नहीं, नहीं, सोबा तू, सोबा।